लागत है कतो पिल्ला रोवता। दिमाग खराब बा का? तोर कान बजाता, काट। ए भैया। का भैया? के है तू? अरे हम दुल्हा हई। अरे यार, हमहू देखत ही तू दुल्हा है, शेरवानी पहने है, टोपी लगाया, रोवत काहे है राजू? अरे भैया, हम लुट गए, बर्बाद होइ गए, हमार सब सत्यानाश होइ गए। का भई, बतावा भैया। अरे भौजी, हमरे मेहररुआ के देखू है? नाही। कहाँ तोहार मेहररुआ रही जवन केहू देखी? अरे भैया, हमार मेहररुआ वही भैया आज विदाई कराई के लिया जात रहे। हम वही गड़िया खड़ी कइ दिया, हम कहे हम पेशाब कइ के आवत हई। वापस आए भौजी ते ओमन हमार मेहरारू नाय रही। जाए दे भैया, टेंशन जिन ला, जाना, हो सके पानी उनी पिए भी ना उतरी होइहैं। अच्छा, ई बतावा, तोहार मेहररुआ रही कैसन? अरे भैया, एकदम ऐसे स्लिम बॉडी, एकदम भैया सुंदर, ब्यूटीफुल। और भैया एकदम हार पहिने रही सोने का, और एक्के मांग टीका पहिने रही, पायल पहिने रही घुंघरू वाला। अरे उ सब तो ठीक बा, पहिले का शब्द बताया, कैसे रही? अरे भैया, चिक्कन का स्लिम बॉडी। अच्छा, स्लिम बॉडी। अरे यार, उ स्लिम बॉडी रहे तो छछुन्नर बॉडी थोड़ी रहे उ। हाँ। भौजी, देखा इनकर। नदीगाड़ू, बेचारू परेशान है, उनके और परेशान करते हैं। अरे, एके सारे के समझ ना आ जाए, मेहरारू छोड़ के मुते जाते। अरे, तो ओके लगा रहता, उतरा होइहैं करे बिना। ना जात रहे, हमें कहा कि रोक के मूत ऊत लेता काहे ने। अच्छा, ऐसे बोले से? ए भैया सुन, तब ढेर परेशान जिन हो जाने, ओकर कौनो यार के संगरी गई। हाँ, फोन उन करे होए तो मुते के बहाने भेजे होए, उ भागी गए होए। का? हाँ भैया, यही हकीकत हो जाना। और देखा, बेइज्जती जिन करावा, चुम मार के चला जा घरे। काहे से कि दुल्हा भेष में है, सब तोहे पागल समझ लेइहैं। हाँ। हम बाबूजी घरे ना जाब, हम का गाँव देश में मुँह देखाऊ बा। अड़ोस पड़ोस वाले ताना मारी के देखा सरऊ के आज, हाँ, 10 साल लड़की हेरत हेरत के मिलबऊ की, वो का जनी कहाँ छोड़ के फरार होइ गई। ना जावे साले, गोहूँ कटा, 300 रुपया देब साहब। हाँ, हाँ, काट दे। काट दे। हाँ। ठीक बा भैया, हमार मेहररुआ देखत बताया। हाँ, काट, हम बिस्कुट लेके आवत ही तोरे बदे। ठीक बा भैया। और हम पानी लेके आवत ही तोरे बदे। हाँ। अरे बाबूजी राव। हाँ, हम आवत ही। प्रिया, प्रिया कहाँ छोड़ के चली गऊ? हमार अब शेरवानी तक ना उतरा, तू कहाँ चली गऊ? इन्हें तरह हम कहाँ सुआ पकड़ाई के चला गए? 300 रुपया यार, सगा वारस गए।